अरे दादा, रुक जाओ, प्रधान के लगे फोन कइके कहि दी कि एका पेलवा कहिया समझाए दियो प्रधान, और नहीं तो कहियो गिराए गिराए एका सही हम बहुत मारब। हेलो प्रधान भैया, जय राम जी। अरे प्रधान भैया, एक ठो काम रहा तुमसे। अरे मालिक, एका हमार जौन पटीदरवा नहीं है पेलवा, एका समझाए दो भैया, बहुत कनिया चढ़ा है बाबू, बहुत जान लो पानी अड़ाए अड़ाए झगड़ा करत। अरे का भा, ई पूछो कि का नाई भा। परसों हम जात रहेन गोंडा कहिया, अभी भैया हमें वहीं खेते के लगे देखी जैसे तैसे पारसी मा गरियावे, बहुत बुरा बुरा कहे के शुरू कइ दिहिस। हाँ भैया, अरे अब का बताई तुहका, कहे कि यही खेतवा मा तुहका खोद के गाड़ देब, यही तोहार चिड़ार बनाइब, यही तुहका मार डारब। दूसरे का मने कहे, अपने लड़कवा का कहि के और हम्मे सुनावे भैया, हमरे ओरिया ताक ताक के। हाँ, नहीं, अब बताओ प्रधान भैया कि हम कब्बो तोहरे लोग का कुछ बुरा भला कब्बो कोई कहत सुने हो गाँव में यहाँ झगड़ा लड़ाई भवा हमार? हाँ, जब होत है तब ई पेलवा कनिहा चढ़ जात है, जब होत है जब ई पेलवा हमरे कनिहा चढ़ जात है यार, गाली देत है भैया। और तुहका बताइत है ऐसे मोहरो पे काहीं नरदहा है और मोहरो पे काहीं पूरा ऐसे बताइत है नाली कचड़ा करत है, ऐसे पूरा हमरे मोहारे पे काहीं जात है। अब हम कुछ नहीं बोलित है, कहित है कि का बोली अब भाई, उल्टा सीधा कुलूल जलूल। अरे तुरंते बताइत है तुका नंगे नाचे लागत है भैया, नंगे नाचे लागत है। हाँ, गाली गलौज, ई ना देखी कि कोई बहिन खड़ा, कि बिटिया खड़ा, कि ओकरे घर के मेहरारू पतुआ खड़ी। हाँ, बहुत उल्टा सीधा गरियावत है। नाही तो प्रधान भैया तुहसे हाथ जोड़ी, तोहरे गोड़े गिरी, कहियो तू चला आओ उतरौला। हाँ, गउँवा पर हमरे। और भैया एका समझाए दियो, और नाही तो बाबू एका जान लियो कि हम एका चार छः 10 20 लाठी मारि के एका गिराए देब बेहोश कइ के, और ओकरे बाद जाए के हम उतरौला चाहे बलरामपुर चाहे गोंडा थाने में हाजिर होइ जाब बाबू। हाँ। देखो प्रधान भैया, तोहरे लोग छोट बड़ा आदमी हो, गाँव देखो तो तुहसे राय लेब जरूरी है। नहीं तो पहले न कहबो कि तू फलाने बाबू काहे के यार ओका मार के गिराए दिहो, गयो थाना पुलिस में। यहाँ हम बंद होइ जाब, चाहे तोहरे लोग छोड़ैबो चाहे ना छोड़ैबो, लेकिन इनका मारब हम गिराए के अपने पटीदार का। अरे भैया, ये बताओ, जब तू आपन हिस्सा लइ लिहो, खेत खरिहान घर, हम आपन हिस्सा लइ लिहन, तोहार परिवार अलगे है, हमार परिवार अलगे है, सब एक करा खावा जात है, तब तू काहे के बार बार गरियावत हो? के जानी कहाँ कहाँ दादा बाबा के नाव लइ लइ के भैया, और कुल पारसी बोल बोल के गरियावत है। हाँ, हमार नौवा नाई लेत है, नौवा ले तब तो उनके मारिन दी गुब्बारा फूलिन जाए। हाँ, नाही तुहका बताइत है भैया, अपने छोटके लड़कवा का, वका मारत है और मुँहा कइके हमरे घरा कोरिया और गरियाई चिल्लाई चिल्लाए, लड़कवा के ना गरियाई, लड़कवा के गरियाई सुनाई हम्मे लोग का। और मोहरो पे कहीं नरधा खोद दिहिस है। तुहका बताइत है भैया, हमरे मोहरो पे यहाँ घूर लगाए है। अभी बताओ कि हम लोग बैठित खाइत है उसी बरामदा में यहाँ, अब तब वो घूर वहीं गोबर लाइ के बहावत है, वहीं लाइ के लड़किया बालन के कूड़ा कचड़ा बहावत है और कुल बहावत है। तब जब गुह गोबर बहावत है भैया, तो वो मोहरवा के सोझे गंधात है कि नाई यहाँ? और कहो तो कहते, "काहे रे, तोरे जगह हम बहाइत है रे, तोरे जगह हम बहाइत है रे, रे बे" कहे लागत है प्रधान भैया। नाई तो प्रधान भैया देखो, हम तुका आपन मजबूरी बताए दिहन। एका जान लियो, काल कदाए हमहूँ एक दुइ ठो शादी करबे हन, भाई हैं और छोट छोट हैं अबहीं, उनका कुल के शादी करबे, उनके कुल के मेहरारून का लेबे, तो वे कुल गरम खून का हैं हमरे भइवे, और कहियो उन्हें मार दे, उनके हमरे पटीदार के खोपड़ी उपड़ी फाट जाई प्रधान भैया। हाँ, नाही तो हम अभी प्यार से काम चलाइत है, एका जान लियो। अब हम तुहका बताए दीत है, एका, हाँ, बस एक उन्हें बताए दियो हमरे पटीदार का, चाहे फोन कइ दियो, चाहे चलाओ, समझाए दियो। हाँ, कि पानी अड़ाए के हमसे झगड़ा ना लिए, हमहूँ गोहुआ के रोटिया खाइत हैं, उनहूँ गोहुआ के रोटिया खात हैं। अगर उनके देहिया में गर्मी है ज्यादा, चर चर करत हैं ना, तो हमरे देहिया में गर्मी है, चरचराइत है, एका जान लियो। हाँ, फाड़ देब उनका आधा आध बिचवे में से चरचराए, भैया प्रधान, पटीदार का अपने। हाँ। रहा नहीं जाता। नाई तो अब हम, नाई भैया देखो, हम कब्बो झगड़ा लड़ाई नाई किहन, नाई करा चाहित है, लेकिन जब मजबूरी रही, आदमी जब तक नाई बोलते, जब तक ओकर हियाँ नकुना से ऊपर पानी नाई होइ जाते। जब हम अपना बूड़े लागब तो हाथ पैर तो मरबे करब, और हाथ पैर हमें ना मारब, हथवा डाल के सट्टे से नीक ईंच लेब अंतिया पूरा उनके पेटवा में से, पटीदार के अपने। हाँ, ठीक है प्रधान भैया, फोन कइके समझाए दियो, चाहे ओकर दो का डांट गांस दियो, हाँ, कि ना बेवकूफ़ी करे, और नहीं तो उनका ठोंक देब, धारा 376 लाग जाई, उनके जिंदगी बर्बाद हो जाई, सर जइहें 420 के केस में हवें। एका जान लो, जौन जौन धारा लगवाई उनके ऊपर, जाए के हुआँ गोंडा चाहे उतरौला चाहे बलरामपुर थाना में कि अघाए जइहें हुआँ। हाँ, ठीक है प्रधान भैया, हाँ, समझाए दियो बाबू। ठीक प्रधान भैया, जय राम जी, जय राम भैया। हाँ, पटीदार हुए, पटीदार हुए तो अपने जगह पर रहें, कनिया चढ़ा रहे हैं, हमसे झगड़ा करिहें पटीदार।